हाँ, ठीक है, चले। ठीक बा? हाँ, तो दे। समझू हम काउ कहे? अरे सरवा। अरे यार, फिर फेल हो गया रे राम हो। ना, यहाँ का? अब का हो? अरे राम रे। अरे राम हो। भाई रे। अरे यार सेठ, तोहरे जब चलावे के ना सहूर रहा, बताए होता, हम चलाए होई। उठावा यार जल्दी। ला। उठावा यार, दबाई के पकड़, गोड़वा सब दबाई टूट गई बा। पीछे ला। तेराजू बटखरा सब हेराई के बा। हेरा यार, जल्दी हेरा। कहाँ इधर ये चलता है तू? चलता ही गउँवा में गेहूँ ले। ग्राहक बनाए हा? अरे ग्राहक टेंशन ना ला भाई, अइसन बोलब ना, अइसन बात बोलब ना। हाँ। मेहरारू भौजाई जितना रही है ना, हाँ। बोरी के बोरी गेहूँ तौल देही। एक बार रुका रहा। हाँ। ऐसे खड़ा रहा। बटखरवा? बटखरवा हेरा देबा। हेरा जल्दी यार। पता न कहाँ हिला गिराए देबा, का होए? तू यार कौनो चीज ढंग से संभाल नहीं पाउता है। हम थोड़ी न जानत रहे इतना स्पीड में तू। वो दिखात बा। कहाँ? वो भाई। लेके आओ जल्दी। चला। आँखें मोतियाबिंद भवा। वैसे चलौते यहाँ साइकिल ये तू। पकड़ा, आवा, हमार तू दिमाग देखा बस, आवा। ठीक बा, अब साइकिल पे बैठे बैठे ना हम। कैसे ना बैठे बा? और का भाई, ले चल का और कतम हिला देबा तब। अब अच्छा। चला। ए बुढ़ऊ, ए। का बा? अरे उठता, टेक लगा के सोवत है कि नहीं ओलरेन? जबै देखा तबै इनका नींद चापे रहत है। का भा? का भा? कहत रहे ना? हाँ। चलता हमका बरेली वाला झुमका देवाई देता है। अरे बरेन को बम्बई वाला झुमका देवाई दे, बढ़िया है झुमका पहने बा, जौन लोहा लक्कड़ बा, वही पहने है। अरे नदी गाड़ू, तू हमेशा इहै कहत है। ऐसे कहे चला हमका बनारस वाली साड़ी देवाई दे, बनारसी, ओहम तोहार ना जुहान। खाली खटावे बदे हैन हो, हियाँ कौन गोड़े को, हियाँ घास बीने को, दहिजर को नाती नहीं ते खेते में ना जाबाई। गेहूं चाउर बेच ला हो। सोवा, मेथी, धनिया, पलकी, मुरई हो बेच ला। हाँ भैया आवा, हमरे दुआरे आवा। ठीक बा। गेहूं ना बिचाए रे? बिचाए। ना बिचाए? कैसे ना बेचबा? एक बोरा बेच देबा, हमार झुमका आ जाए। कहाँ बाटू, जल्दी आवा। चला, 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 जल्दी चला। आवा बुढ़ऊ जल्दी से। ए भैया। हाँ। हमने एक बोरी गेहूं बेचे के बा, हमरे पैसे के बड़ा तान लाग बाटे। जल्दी तौला। ए बुढ़ऊ, ले आओ जल्दी से। गेहूं न बिचाई, बतावा कौन बाजार के बनिया है तू? हम तोसे नाहीं बात करता ही, एक आध दिन बिचाए, तू कहता ना बिचाए। गेहूं न बिचाए, आ कैसे पूछ के टोला में घुसा तू? तू मालिक है टोला के? तो के मालिक है? हम मालिक है, ठीक बा? हमार जहाँ मन के, हुआँ हम जाब, गेहूं खरीदब। अरे, हमरे ही एक सेठ जानता के है? के है? हमरे एक सेठ हरीलाल, हरीलाल। चाहे हरी लाल हो, चाहे पीले लाल हो, ठीक बा? उनसे हमसे मतलब नाहीं ना, हमार काम है गेहूं खरीदब, हम खरीदब। गेहूं ना बिचाए? बिचाए गेहूं। हे बुढ़ऊ नदी गाड़ू, ढेर बकवास जिन कर, जा गेहूं लेके आवा। अरे भाई, धन 50 के 40 डाँड़ी बने के लेही। तू लेके आवता कि नहीं? ए, का कहत हा? का ता तू डाँड़ी मार लेबा? अरे हम बहुत ईमानदार है जानता हूँ, हम तोहार एक गेहूं फालतू न लेब, तोका हम एक एक गेहूं पैसा देब। हाँ ठीक है। हाँ। काहे के हमका बरेली के झुमका बनवावे के बाटे। अरे टेंशन जिन। अरे राम रे, दहिजरा के नाती हमार गोड़ा तू। इनका छोड़ा, चला हटा, भागा बाहर जा। एक काम कर तौले। हाँ, रुक, चटाई ले जाई। हाँ, लेके आवा। अरे मार को के हुआँ छींचत बाटे, कुल पैसा लेब जोड़ के। ए धन सारन गुंडा हैन। चला, चला, बगल हो, भाई, बगल हो। बिछावा। बिछावा। ये तोहार मनसेधू, हाँ? तोका काउ लागत है? ये तो करिया कहाँ जैसे लागत है, पगलेट एकदम। नाही, उनका हम बेटवा यही। का बेटवा है? अब वहाँ नदी गाड़ू ना निकाल के चप्पल लागे मारब हम। ए ससुर, काव दिखात बा उनका, हम बुढ़ाई के काव लागे उनकर हम। हाँ, नदी गाड़ू। मेन चीज जानता है, तू आ करिया एकदम कलुआ, एहन गोर निक के। हाँ। अरे सारे तोहरे, आ या गेहूं ले चुम्मा लेके चला जा, बताए थे तोका भाई हम। केस कहते हैं चुम्मा लेके चला जा? चुम्मा मार के लेके चला जा। अच्छा। कहत बाटे हुई, एकरे नदी गाड़ा के बोलाऊ, ना रहे, लतिया लगा बोलता सीधा बोला था। अच्छा, सही ना बोल पाउतन का है? नदी गाड़ू रतिया ला नशा भाई चढ़ा का तोहरी? खून ही दे भाई भाई के। अरे तोहरे नशा चला है झुमका वाला ना भाई, तोका हम काड़ी लगा भी। हे, हाँ। इन्हें चुप रहना, अब हम दुई मनई बोलाओ, जानता हूँ सही हो जाइए। अरे भैया, तू तौला। तू बोला ना। सारे तू हमका हड़कावत हा? हड़कावत ना, ये हमरे गेहूं ले में जो डिस्टर्ब करते ना, ओका हम डिस्टर्ब कर देते हैं। अरे डिस्टर्ब बड़ा करे वाला है, ले जल्दी तौला देखा थी हम। हाँ। का भैया, पूरा बोरवा धरबा का है पे? अब तेराजू छोटकी आयत कहाँ रखब, टूट न जाए। ई जानता हूँ? हाँ। 12 किलो बा तोहार। का भैया, 12 किलो बतावत है, 50 किलो के बोरी है, हमें खाद आवत है। या खलियो तू बा? अरे तो खाली बाटे, 1 किलो खाली होए ना। ते बताओ, देखा, देखत बा। उठत बा ना। किलो बा। 12.5 किलो, जानता हूँ, 3 रुपये किलो ले तो 12 तिया 36 और 3 रुपये और बढ़ा देता ही, 4 रुपये, 40 रुपये। हाँ, दे, 40 रुपये दे। देख लू, मार धन डाड़ी, देख ले, उठत बा ना, कहत हाँ 12 किलो बा। ले। तब भैया हमारे तेरे में कैसे झुमका आए? ब्याज पे ले पैसे, ब्याज पे। ए बुढ़ऊ, लाई ले झट से। ले, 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 जल्दी से। दे दे इनका पैसा। ए, काउ देही ब्याज पे? हमसे ले, कितना रुपये चाही तोका ब्याज पे? तोरे घर में खाए खाना बा? तो कैसे हमरे यहाँ गेहूं ले तू? हाँ, तोरे यहाँ गेहूं 10-5 किलो होई बा बस। अरे बच्चा, हम ना बेच, हमार मेहरारू बेचत बा। खाए घरे में खाना है ना, ब्याज पे ला पैसा दे। निकाल पैसवा। पैसवा तू लीर रहा? यार, हमका लागत अपने से गिरे रहा, पैसवा वहीं गिर गया। जाई देख का क्या? रुका रहा, देखत है। ए धन सारन भिखारी यहाँ लागत बा। चुप रहा, ठीक बा, तोका खरीद लेबे हम। अरे देखत है, चड्ढी पहन के आई है गेहूं खरीदे। ई जानता सेठ के पहचान है, चड्ढी हमार देखत है। ई जौन चड्ढी देखत है ना, इतना महंगी चड्ढी केउ पहने त नाई। हमहू कही थी बुढ़ऊ के खीसे तूहू ले ले, इतना गर्मी पड़त, लेकिन लपेटे रही धोती, लपेटे रही धोती हुई। एक काम करा, 100 रुपया खोलना नाहीं पकड़ेगा, जा कुछ और गेहूं लेके दे दे। अब ना, ना, बगली दइया आया तब लेके जाया। चला ठीक भाई, एक काम करा, हाँ। साइकिल बुला दे। चला साइकिल खड़ी करा। बेच दू गेहूं, तसल्ली मिल गई। एक काम करा, कहा तू जौन घरा बा का बेच दे, आ जौन 2 बीघा के जमीनिया उहो बेच दे, तू गढ़ाइल खूब सोना उखा हार। होई के तहार? अरे लखा दिन हाथ तो तोड़ दे भाई। जा भैया, तू जा, लड़की नती गड़ा बरबरात रहे ऐसे। ई बरबरा घामे में। औ हे तेराजू, अपन भैया ले जा, तू अपन चटाई उठाई ले आया, ठीक बा? कचर कचर मचाए हाथ गया। अरे जल्दी बनता भैया, घाम लागत है। और सुना, हाँ। अगर तुसे एक बोरा गेहूं देबू, बड़का बोरा, हाँ। अगर एक बोरा बड़का गेहूं देबू, तो तोका एक चीनी के बोरा फ्री मिले। नहीं भैया, हमरे गेहूं नहीं बाटे। अगर दे दे अगर होई तो। है के ना, कहाँ से देई? चला, ठीक बा। लालच जिन दा बच्चा, तू लेके निकल ले जौन पाए है का। तराजू, तराजू, तराजू। पकड़े रहे ऐसे। हाँ, तराजू, तराजू रखा है यार। चटाई लेके आओ बुढ़ऊ। चला। निकला जल्दी यार। अब हम तार दड़िए फूक दे, बर जाए। अरे चला जे कहा थे मन है कि नहीं बहे। हे, हे, एक काम, साइकिल पकड़, साइकिल पकड़। रुको। साइकिल पकड़। हाँ। इनका साला मार दे हम। अरे। ओ साले। अरे बुढ़िया। ससुर, हे बुढ़िया। कब्बे से आनी तानी बोलता है। चल, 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 चल। अरे तेरजुइये ले ले। और बोलबा, और बोलबा, ये डाल दे नटाइये में। ससुर नहीं थे। चलावा। हल्के में लेता हाँ। आया सारे, आया हम बाहुबली, फाड़ डाउब तोका। आवा बूढ़ा। अरे यार, आराम से, अरे यार, अरे, अरे यार। अरे हमारी माई, ये कहाँ चोर फोर है ना? अरे हमारी, हमरे घर में दीदी बाटू। निकरे, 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 अरे से कहाँ, कहाँ? अरे हमसे गेहूं खरीदे वाले। गेहूं खरीदे ला, तैसे हमरे घर में ऊपर चढ़ाई देवा? अरे ब्रेकिया फेल होइ गई रही। और कतौ ना ब्रेक फेल भा? अरे ठेल देस ना, धक्का मार देस। ऐसे घर दुआर देखत कत गिर फेल होइ गए। अच्छा एक काम बतावा। हाँ। गेहूं बेचबू? नाही, गेहूं हमरे नाई ने। हमार जीरा खुदे धक धक करत लागत, हमें इससे लात ऊपर पहाड़ गिरे त हम डराए गए। लिपस्टिक एक नंबर लगाया हो। ये लिपस्टिक देखा तू निकरा है का गाँव गाँव? अब बताओ गेहूं बेचबू कि जाई हम? नाही, गेहूं न बेचब, कस लिपस्टिक डाली है? अरे तो लगाओ बढ़िया लाग बोल दे। अच्छा डगर नापा। ना तो हम बोलावत है गम्मन से धुन। डगर नापी? हाँ, जा, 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 जल्दी। फीतौ, फीतौ तो ना ले है। वैसे जाब है, मनसेधुन बोलाए दे, तोहर इज्जत पानी रही न जाए। तोहन का तो डगर नापा? जा, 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 जल्दी भाई, आ यहीं अब यार। चला निकर, चला जल्दी से। जा, जा, जल्दी। कैसा एक अंधेर देखा, ओतके ऊपर चढ़ाई देहेन। ठेला यार, आवा। एक काम करा, जानते हैं? हाँ। अब बुलावा। केहू बा हो? चुप रहा यार, ऐसे बोला जाता है? हाँ। इसे खाना नहीं खाया है। कहाँ सुबेरे से काव खियाया है? अब तक काव सीखा तू? काव सीखा? कुछ नहीं। चुप रहा अब। गेहूं चाउर बेच लो। ऐसे बोला। ठीक बा। धनिया पलकी मुरई बेच लो। जना आ यार सब्जी खरीदे, चुप। का भैया भीख चाही का? अब भीख ना चाहिए, हमसे बढ़िया है गेहूं चाउर खरीदत ही। हाँ तो बढ़िया है तो जा दूसर दुआर दिखाइए, का गोरे लकलकात है दिया। तोरे यहाँ ना बिकाऊ का? हमरे यहाँ कुछ बिकाऊ काऊ ना है ने। काहे तोर खेत ना का? खेत तो बा लेकिन का गोरे बेची हम? कुछ फायदा होई तब तो बेची। अरे जानता हूँ एक ऑफर लेके आई है। कैसन ऑफर? अगर एक बोरा गेहूं बेचबू ना, हाँ। तोका एक चीनी के बोरा फ्री मिले। अच्छा। हाँ। ई तो स्कीम बहुत अच्छा बाटे। बहुत बढ़िया। एक काम करत ही, हाँ। हमरे घरे में ना एक बोरा गेहूं रखा है, उठा लियावत ही। लेके आओ, तुरंत लेके आओ। हाँ, ठीक बा। ए भौजी, के है ने? ए, ए सब बनिया हैं। ए बनिया कम चोर ज्यादा लागत हैं। अरे चुप रहा। ई बतावे के हैं? ननद हईन हमार। तोहार ननद हईन? हाँ। कैसे एस भाई हैं? ई देखता प्रेग्नेंट है। का? तोहरे ना दई हम। लड़के तोहरे हवैया है, कहत ने हमरे, सतिया भाई ना है चुप, हमार। एक मिनट बतावा, हमार पेट देखे बतावा, इनकर बतावा। पेट ओट ना दिखावा, बिना शादी के प्रेग्नेंट है। हाँ, कबो कबो होइ जात है। का? आज भाई से मरवाओ तो का? चुप रहा, चुप रहा, ये बतावा। हाँ। इंग्लैंड से आयन का है कि पैंटवा फारेन पत्ती कहीं? पहली बार ऐसे स्टाइल देखा था ना। उ कुकुर नोच ले रहन। ई ब्लेड लग रहा का? नहीं, एका हम बनाए डिजाइन अपने हाथे फाड़ फाड़ काम के। डिजाइन बनाए अपने हाथे कहीं। एक काम कर, बकवास ना करा, ठीक बा? हे, तू गेहूं लेके आवा। सुना ना, उ हमरे घर में ना जौन बोरिया है बहुत भारी बाटे, तो एक काम करते हैं, इन्हन के भेज देता झिल्लूर के, चलते झिल्लूर ले होते। एकर शकल देखत हऊ? हाँ। ई चोर है, हमार कुछ चुरा ले, बाद में कहबू हमार चुरा ले है ना। अरे पीछे पीछे हम चलब पगलू। जा देखा कुछ गड़बड़ ना किया जा। ठीक जानता बा। हूँ बिट्टी, ऑफर चलत है, ऑफर, एक बोरिया गेहूं देब ना तो एक बोरा चीनी मिले हमें। अरे भौजी, हम तो चाय बनाऊ, चाय। लकलकाई कुकुर है ये हो, चला। चला। चला, चला, चला। जा। आगे, आगे चला। अब। ए, यहाँ आओ तू यार, अब तू जा यार, तू जा, तू यार अब। हमको बुलाया का? हाँ। हाँ, बतावा। तुहूँ कौनो ऑफर चाही? नहीं। केस नाही, कौनो ऑफर अगर चाहे तो बतावा। पैसा चाही। हाँ, वही पैसे वाला। हाँ, दे। देखा, हाँ। अगर तोका 5000 रुपये देब ना, हाँ। तो तोका 10,000 रुपये लेब एक महीने बाद। हाँ, ठीक है, चले। ठीक बा? हाँ, तो दे। समझू हम काऊ कहे? अरे सरवा। अरे, तोहका क्यों उठाई दिया है? अरे बहिनी, इतना तेज तो जिन मार्या। ए। देखत ये हमरे लग गा पीछे। अरे रुक जाता यार, एकदम बर्दबोंग हा का? अब गोड़ छोड़ तोरे रहे। फंस गए। फंस गया, सहूर कोनो ना आइबे। एक मिनट, एक मिनट। और तू? हाँ। काऊ करो से चपक के बतियाता, हाँ? इनका जानता हूँ, ऑफर देत रहे। नहीं भाई, तोहरे घर के बहन के बिटिया से काऊ ऐसे चपक के बतिया, तुहे कैसे लागी? हम दूर रहे, चपकिन है। घंटा दूर रहा जाता ना, बनिया ना बनिया ही अपन जिन भूला, समझा कि नहीं? जौन बेचे खोजे वाला काम ना उहे करा। देखा, हम जानते उनका का ऑफर दे है। हाँ। हम कहे 5000 देब, तो 2 महीने बाद ना 10,000 लेब। तुहे कौनो चीज जरूरत ना नंसी कहे के पूछे के, समझे? हम ही ना मलकिन। तू मलकिन हो? तब? चला ठीक, तौले। हाँ। Down, calm down. भाई झोपड़िया तो लाल कइ देब पकड़ के हम। हाँ, खोला। इनके सिनेमा के तितली छपी बे। तू बहुत कुछ देखा था हमरा ननद के। ए, एक काम करते घर में झट। हम ना जाबे, हम और रहबे। हाँ, तोहार त आदत यह ना लवंडा देखै के। तो देखबू ना, ए। जैसे लागत है पहले देखे ना रहे। तू रुका, हम एक ठो कपड़ा उपड़ा ले आई, बिछाई दिन में छीट छाड़ दे। लेके आओ जल्दी। हाँ, ले आवत ही। तो का कहत है, हाँ? वही ऑफर है। हाँ, ठीक है, हमको मंजूर है। मंजूर है? ए। हाँ। अरे सर। हमसे तू बतला, तोहका जितना पैसे कौड़ी चाही बताओ, उतना हम अरे हत्या झिंगुर। ससुर सेठ हम ही। हाँ। हाँ, जानत हो? हम हो तोरे पास। 5000 लेबू? हाँ। 10,000 देक पड़े। ए! कहाँ तक दूर रह के? ए, कटाओ, ए, कटाओ, ए, कटाओ। अब है ना, माई चप्पल, माई चप्पल तोड़ के बाहर थे। बिछावा। कहा तही ना ज्यादा बोला जिन। तू ननद रानी ना जितनी आगे हो ना, चला। चल कुराऊ, कुराऊ, जल्दी कुराऊ, जल्दी कुराऊ। ला। और देखा, एक दाढ़ी इधर उधर ना होए चाही, पहले बताई देता ही। तू टेंशन ना ला, हमरे कितना ईमानदार ना, बनिए पूरे बाजार में होई। अच्छा। कुरवा। वो तो तोहार शकलिए देख के पता चलता। कैसे कम मिलाए हो गेहूं चाउर? अरे नहीं, अलग अलग है। तौल यार, तौल, तौल, जल्दी तौल। रुका यार, तेरा जी नहीं कह रहा है। हाँ। हाँ। अगर कुतुआ समझ में आ, कुतुआ लाई ले। कुतुआ ना लेब। दुई बोरा चीनी ज्यादा दे दे, हाँ। रखा। ओसना तौल जात। हाँ। चला अब रखा। कैसे रखी? यहीं पर रखा। रख देते हैं। बोलबू कुछ? देखा। का बोली? हाँ। यह देखा। रुका रहा। रस्सी ला। हे, या देखा, चला, कम ठीक है। बाटे। ए, ए, रुका, रुका, बटखरवा रस के भारी रखा, देखा दे बराबर ना गाड़ी। अरे देख ले, तोहार ई कम बा। रुक जा यार, रखा। क्या ईंटा उटा रखा था राजू? ईंटा 100 ग्राम खोद एक है। अच्छा। देखा, हाँ। हे, या देखा, ई कम बा। कई किलो बा? ई 1.5 किलो ना रे? हाँ। 1.5 किलो। 1.5 किलो। हाँ। ए, तू साला घपला करता है। चुप रह तू, तू ज्यादा पढ़े का अंग्रेजी? चुप रहा, हाँ, ज्यादा पटा चुप रहा। बोलती। उनसे सबसे ज्यादा जनबू, सब बनिया हन, 10 दुआर तक गावत हैं। इनका मार भगाओ, अपन तोन दिखावत हैं। कहो। नाही भाभी। चला। चला, तौला। तौला। रुक जा। आज भाई से बताओ हम। हम कुर्सी है क्या? ठीक बा, सौरी। नहीं बैठ जा। सौरी। नहीं बैठ जा ऊपर। बैठ जाई? हाँ, बैठ जा मुड़वा पे। अब अरे राम हो। अरे मर जाई है वो। तौला यार। हाँ, तौला। ये गाँव जानता हूँ, माइक ना फंस गए। हमार जानता हूँ, बगली वाले गाँव जाए थे ना, हमार खूब धंधा होत है। अच्छा। हियाँ जानता हूँ, ये रच के पाए बाटी थोर के। हाँ। हाँ, तो सब गरीब आदमी का? बहुत गरीब है। तोरे से खेत नहीं बे? ना। तब ई कोटक चाउर है क्या? हाँ। हाँ, तौला यार। कोटक चाउर गेहूँ। ये जानता है, 2.5 किलो बा। 2.5 किलो। खाली 2.5 किलो? 2.5 किलो और 1.5 किलो, मतलब 2 किलो। हाँ। 2.5 किलो, 1.5 किलो मतलब 2 किलो। हाँ, सही कहा था। अच्छा। एक काम करा। हाँ। और जो ना फरवा चलता, ओका हमें लियावा द्या। देखा, तोहार, हमरे पास बोरिया ना, तोहार हम बोरिया ले लेब, तो एकर हम पैसे वैसे ना देब। ठीक बा, उ चिनिया वाला बोरा गिरावा। ए, गिराओ चीनी वाला बोरा। काहे खीर एके पकड़ा, एके पकड़ा तू। चुप रहा। खीर खाबू? हाँ। लपसी खा ले तू। लपसी, लबही है। लपसी शंकर मुँह ना उबे। हाँ। हाँ, रुका। एक काम करा, ला पकड़ा चीनी वाला बोरा। पकड़ावा। ला। यार दिखाओ, दिखाई दे, पकड़ा। अरे पगलेट, का एका ना मांगता चीनी के बोरवा? पगलेट तू हो, हम का ऑफर दे रहे? हम कहे तोका एक चीनी के बोरा फ्री आए, हम ई नाई कहे कि तोका ओमन चीनी भर के देब। अरे! तो? हमें चूतिया समझता, बेवकूफ समझता है तू? देखा तू चूतिया आहू, समझत ना यही। अरे इनका पहले मारा। अरे राम हो। चूतिया हम कसम के। अरे भाई हो। रुक जा। ए, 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 छोड़ा पहले। रुक जा, एक बात बतावा बनिया राम। हाँ। तू जौन है दूसरे के दुआरे पहुँच पहुँच के से घपला करबा, हमें चीनी के बोरा दई के हमार पूरा गेहूं चाउर तौला के लेके निकल जाता, हमें बेवकूफ समझता है तू? पहले छोड़ा, पहले छोड़ा, रुक जा, पहले रुका, पहले सुन ला, बात सुना। सुना। देखा, हम जब ऑफर दे तो काम का बोले? का बोले? कहे एक चीनी बोरा देब। देखा, हम कहे हैं अगर एक बोरिया गेहूं चाउर देबू तोका एक चीनी के बोरा मिले, हम ई नाई कहे कि ओमन चीनी भर के देब। तब तू चीनी भर के ना देबे, खाली देबे, त हम तोका बेवकूफ दिखाता ही। हम तोका चीनी के बोरा दे ही। अच्छा, चीनी के बोरा ना चाहे, हमें चीनी चाहे। हे, हट। ऐसे चोर हैं। ले चला घर पकड़ाई। अरे बहिनी, का मारत हऊ? कहाँ एका लग जाता हो, माई लग जाता। अरे माई रे, अरे माई रे, अरे। बनियाई भूल जाबा, बनियाई भूल जाबा। ए, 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 रहाई दे। एक काम करा, अपन सारा बोरिया बिस्तर लइके निकल जा हियां से। तू से मारा तो तोरे से गाँव में आज के बाद कबहू ना आउब। गोहार लगा गाँव वाले, गोहार लगा गाँव वाले, दू ठे बनिया आई बाटन, मेहरारून के चूतिया बनावत हैं। लाद, लाद, लाद। अरे गोहार लगा, लाठी उठी लेके पहुँचा जा जल्दी। लाद, लाद, लाद। गोहार लगा, चोर आए हैं। चल, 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 चल। गोहार लगा हो। कहाँ गए सबके? अरे, चला गए। ले हाला, बेवकूफ ससुरन बनाए चला गए। ई तो बहुत अच्छा भवा ना कि हमार सबके चाउर गेहूं छोड़ देन। चला घरे में लेके चली। आपन बच गया। ठेला यार, कुछ खाए ना आया का? सुबेरे से कुछ खियाए पियाए बटबई ना कि ये ताकत ना है हमरे। अरे पोंक देता है, आवा जल्दी जल्दी। हाँ। आवा। पोंक देता है। आवत जा जे सारे, कौनो में गया तू, गाँव छोड़ के भाग गया, आउबे तिही कउबे। तब वहीं अकेल पाया मार चला गया बच्चा। आव अब की, हे बेटवा, हाँ बाबू। अगर एक ही आवे ना, तू पकड़ के मारा, एक ही हम पकड़ मारब, और झूठ के कूटे हो दुनिया तबक के ना। ठीक बाबू। आवे सारंगा। कौनो में गया ना। का बच्चा? का भा? तब वहीं अकेल पाया खूब मारा है ना? तू फिर मिल गया? हाँ। तो का करबा अब? का करब, तुम्हार हड्डी तोड़ डाया है ना? चुप रहा, चुप रहा। अबे मार खाया सुधरा ना आई। का सुधरी? एक काम करे, हेरावा, हेरावा। हे बाबू, मार देई। मार सारे का। रुको रहा, एक पकड़ा। हाँ। आवा। अब बताओ, का करबा? आवा, बताई का करब? का करबा? ए, छोड़ दे, बाबू, छोड़ दे। अरे, मेरे भाई, अरे, मेरे भाई रे। अरे, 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 हमारे बेटवा को छोड़ दे भाई। अरे, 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 अरे राम हो। ए, एक मारा, एक मारा। अरे, हमारा माँ मार डाए रे। आया सारे दोबारा, आया सारे मुंडा, आया सारे पागल। आए राम हो, करिए ये तो डाए। हमार गाड़िया ही फाट गई है। ए, हे बुढ़ऊ। हाँ। ए, का होत बाटे? ए, बूढ़ा का बताई। का भा? जवन आई रहन सार के हुआ ले, हम ओका कहे, "मार भाई सरवा, हमका बहुत मारे बा। गड़िया उड़िया तोड़ डाए बा।" मार गड़िया मार फाड़ दे ना। ए, नदी का गाड़ुआ, बुढ़वा के संगे तू पगलाई गया है, हाँ? जवन बुढ़वा कहे उहे करबा। और मारे हो तब सही रहता, पढ़ा लिखे ना। वही करत हन, हाँ। हम पैसा पाए हई, हेरत ही चली बरेली झुमका गढ़ावई, तू ये बदला साधत ह, हाँ? चला उठो जल्दी, चला, चला हमार झुमका देवावई। पकड़। अरे राम रे, टूट जाए। ई गाड़ी तोड़ दे, वहाँ मार के ना बैठा दियो खटिया, तब तू सही रहता। बुढ़ा है, चला है, देखत है, कितना हट्टा कट्टा। उठा। ये तुम्हारा ही मारी लग गई है, तुम्हार माई, हाँ?